फैला सन्नाटा, गांव भरे में फैला सन्नाटा, नीक नाई कुछ लागत है। अब ना कोई भेजे मुर्गा, ना कोई दारू बांटत है। गांव भरे में फैला सन्नाटा, नीक नाई कुछ लागत है। अब ना कोई भेजे मुर्गा, ना कोई दारू बांटत है। हारे वाले सब प्रत्याशी, हारे वाले सब प्रत्याशी दिन भर खर्चा जोड़त हैं। जे जे खावा महीनन मुर्गा, ओका डंडा लेके ढूंढत हैं। अब गांव के जतने खौआ वीर रहे भैया, गांव के जतने खौआ वीर रहे, सब जीते वाले के ओर भए। गांव के जतने खौआ वीर रहे, सब जीते वाले के ओर भए। और 6 महीना तक जी का खाइन, साथ ओके छोड़ गए। और जीते वाले के लागे भीड़, जो प्रधान जीत गए हैं, जीते वाले के लागे भीड़, सभे आपन ओट गिनावत। हम घर भर रहन तोहरेन ओर, प्रधान काहे सभे यही समझावत। काहे सुधाकर तोहरे खातिर, सुन लो भैया, काहे सुधाकर तोहरे खातिर सबसे दुश्मनी लीन है। और हमहिन रहिबे अब के मुंशी, प्रधान हम पहलेन बताए दीन है। काहे सुधाकर तोहरेन खातिर हम सबसे दुश्मनी लीन है, और हमहिन रहिबे अब की मुंशी, प्रधान हम पहलेन बताए दीन है। काहे दिवाकर, सुन लो भैया, दिवाकर कह रहे हैं प्रधान जी से, काहे दिवाकर सुन लो भैया, हमका पहली कॉलोनी चाही। काहे दिवाकर सुन लो भैया, हमका पहली कॉलोनी चाही, और 50,000 मैं देत रहे, तोरेन खातिर कई दिन है खाली नाही। और ढोंढ़े धोंधे रोज सवेरे प्रधान के द्वारे आई जात हैं, दुई पापे बिस्कुट के साथे लोटा भर चाय पाई जात हैं। जे जे पैसा लिहे रहे, उन्हू रोज प्रधान ठिर आवत हैं। हियाँ माने हन, हुआँ माने हन, सब प्रधान का चेतावत हैं। और अबही बस्ता नाई मिला, प्रधानन का अभी बस्ता नाई मिला है। प्रधानन का अबही बस्ता नाई मिला, और न सपद मिला बलाके मा, प्रधान के निकरब दूभर भा, गांव के नाके नाके मा। अबही बस्ता नाई मिला, न सपद मिला बलाके मा, प्रधान के निकरब दूभर भा, गांव गांव के नाके मा। 6 महीना के थके प्रधान तनिको सुताए नाई पाइन, कतनी हालत है उनके खराब, ई कोई बताए नाई पाइन। ओटर सब चढ़ गए मूड़े मा, दिन भर फरमाइश बतावत हैं, कतने मेहनत से ओट दिहन एहसान खूब जतावत हैं। जी के मुंह देखा नाई चाहे प्रधान, ऊ पहलन मिल जात है। और छोड़ो अब छोड़े सोचे प्रधान, अब छोड़े अब छोड़े सोचे प्रधान, ऊ घंटा भर बतुआत है। कुछ टोलन मा हलचल है, कुछ टोलन मा है हलचल, कुछ मा अब सन्नाटा है। अब उनके चटनी नाई धसत जे महनन बिरयानी काटा है। कुछ टोलन मा है हलचल, कुछ टोलन मा सन्नाटा है। अब उनके चटनी नाई धसे जे महनन बिरयानी काटा है। महनन नशा नाई उतरा जी के अंग्रेजी दारू के, महनन नशा नाई उतरा, महनन नशा नाई उतरा जी के अंग्रेजी दारू के। वह बीड़ी खातिर तरसत हैं डगडोरे झोरा मेहरारू के। महनन नशा नाय उतरा जी के अंग्रेजी दारू के, वह बीड़ी खातिर तरसत हैं डगडोरे झोरा मेहरारू के। जे हाथों हाथ लिए रहे हमका कोई हालो नहीं पूछे आवत है, जे हाथों हाथ लिए रहे हमका वह हालो नहीं पूछे आवत हैं। और जे कमला पसंद दे जात रहे अब चुनहु नाय खवावत हैं, जे कमला पसंद दे जात रहे वह चुनहु नाय खवावत हैं। आपको ये कविता कैसी लगी, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। और ऐसी ही कविताओं को सुनने के लिए आप जुड़े रहिए हमारे पेज पर, हमारे पेज को फॉलो करिए और वीडियो को शेयर करना ना भूलें। अगली मुलाकात होगी अगली वीडियो में।